झिनकुक बप्पा, ए झिनकुक बप्पा, कहत ही खवा तैयार भवा, आए खाए लिया भाई। कबले हम बैठ के रखाई हियाँ, हाँ? कुकुर कौआ हियाँ जुठारत है दुआरे भाई, हम बैठी ना रहब। हमहू बैठ बैठ ना पउबे, आए खाए लिया जा भाई, सौकेरे हमहू पाई जाई छुट्टी। रुकी रहा, रुकी, आवत हई। तू तो जौन है बना ना कि आफत कइ दिया तू, है नहीं त। अरे मोटकी, तो सब्जिया बड़ी बढ़िया महकति बा रे। हाँ, बड़ी नीक सब्जी बने है आज तो गोभी के। अरे तो अब गोभी का आखिरी आए, आखिरी। आज गोभी जान लिया, जतनी रही खेते में कुल उचारी लाए हैं। अब अक्को फूल नाय नक्को, जौन रही आज सब समाप्ति होई गए। ई काहे के रे कुल उचारी लाइस? आए, और कुल लाए रहिस तो काहे कुल अक्के रोजवा में बने दीस, अक्के जुनिया में? एक एक दिन कइके चलावे के रहा भाई, पाँच छह रोज तो सब्जी के काम चलिन जात। अब पाँच छह रोज ना, तू तो कहबा जौन है, एक साल लगाए देहा, 2 साल ले गोभी खाबा, जस बात करता है, है नहीं त। Hello, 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 hello. अच्छा, तो ई तू दफ्तर देखे जाती है? वाह रे वाह, के कहा खाना पानी बनाए दी, ते दफ्तर देखे जाती हैं। हियाँ आए के बैठ के दुआरे हेलो हेलो करती हैं। और सास बनवे खाना और पतवा चलावे मोबाइल। वाह रे जमाना वाह। अरे तो तुमका कवन जरूरत बा बोले के? जब अलगा बाटी होई के बाद, उ चूल्हा होई के बाद, चाहे मोबाइल चलावे, चाहे कंप्यूटर चलावे, चाहे जौन मन कहे जौन चलावे, तुमसे कवन मतलब? तुहिन तो बोलबे करत हू बिचवा में, तुहिन बोल बोल सबका उठाए ले जाती है। तबे तो मूड़े बैठी है, तबे मूड़े बैठ के आज जौन है देखावती है मोबाइल। देख लिया कैसे हाथे से मोबाइल देखावती है, तू देख लिया। हम बहुत देखे है, दिन भर 24 घंटा देखत है, तू देखा, तू घरे नहीं रहता, तुहिन देखा। मम्मी जी, मेरे फोन में ना खराबी आ गई है, मेरा फोन पापा जी से कह दीजिए थोड़ा सा बनवा दें। लिया, सुनत है, फोन में खराबी आए बा, जा रिचार्ज करावा, बनवावा, तब तो पतवाहरानी बतियइहैं दिन भर। हम वने फोने के ठेका ना ले, हम कुछ बनवाऊ बनवाऊ बना, समझियो? अपन तुहसे कहा, तू सास पतवा जाना, अपन बनवावा, जौन मन कहे तुवन करा। हम चलता ही, चलता बने हियाँ से, लावा दिया दुई रोटी खाई, हियाँ से जाई। सुनत या हो पतवाहरानी, ये बनवइहैं नहीं है ना दुलहिन, अपन फोने के जिम्मेदार अपुए रहा। ठीक है मम्मी जी, रहने दीजिए, तो फिर मैं ननद रानी से ही कह देती हूँ, यही बनवा देंगी। चंपा ननद जी, आप ही मेरी बनवा दीजिए ना। अरे भौजी, हम फोने वोने के बारे में कुछ जानित नाही। अम्मा जाने भाई, बप्पा जाने, यही दुइ जने आपन बनवावे उनवावे। हमरे बस का ना मोबाइल, मोबाइल के बारे में हम कुछ जानबे ना करित, हम कैसे बनवाउबे? हमका अबहीं स्क्रीन टच चलवई ना आवत है। रहने दीजिए, कोई नहीं बनवाएगा। मेरा मोबाइल बिगड़ गयो रे, बिगड़ गयो रे, गजब भयो रामा, जुल्म भयो रे। मेरा मोबाइल बिगड़ गयो रे, गजब भयो रामा, जुल्म भयो रे। ननदी से बोलूं, बोले न बतिया, ननदी से बोलूं, वो बोले न बतिया। बन ठन के कॉलेज गई सब सखियाँ, बन ठन के कॉलेज गई सब सखियाँ। फैशन का नशा उसे चढ़ गया रे, चढ़ गया रे। गजब भयो रामा, जुल्म भयो रे। मेरा मोबाइल बिगड़ गयो रे, बिगड़ गयो रे, गजब भयो रामा, जुल्म भयो रे। सासू से बोली तो बोली नहीं बतिया, सासू से बोलूं तो बोली नहीं बतिया। पास पड़ोसन बुलाए सभी, पास पड़ोसन बुलाए सभी, गप सप से दिन भर गुजर गयो रे, गुजर गयो रे। गजब भयो रामा, जुलुम भयो रे। मेरा पतोहिया के मोबाइल बिगड़ गयो रे, बिगड़ गयो रे, गजब भयो रामा, जुलुम भयो रे। ससुरा से कैसे बताऊं सखी, ससुरा से कैसे बताऊं सखी, घर से निकलते लजाऊं सखी, लजाऊं सखी। मीटिंग में टाइम निकल गयो रे, निकल गयो रे, गजब भयो रामा, जुलुम भयो रे। पतोहिया के मोबाइल बिगड़ गयो रे, बिगड़ गयो रे, गजब भयो रामा, जुलुम भयो रे। सैया से मिलते ही काम हो गया, सैया से मिलते ही काम हो गया, मेरा मोबाइल रिचार्ज हो गया, मेरा मोबाइल पतोहिया के मोबाइल तो बरी जाई हो, फेसबुक खोलइसु लगी जाई हो। पतोहिया के मोबाइल तो बरी जाई हो, फेसबुक खोलइसु लगी जाई हो। रोटिया बनाई के नाई देती हो, दिन भर मोबाइल चलाए रही हो। ऐसी पतोहिया न दिहो राम मोहे, ऐसी पतोहिया न दिहो राम मोहे, दिन भर चलावे मोबाइल रहे। अरे मोटकी, एका कुल ना कहू रे, बुढ़ाई जाबी त एक लोटा पनिया इहे दे जानिस, एक लोटा पानी इहे दे, एह मेर के गाव ना, नाहीं सब काव सोचिहैं, भइयो बहिनी हरे सोचिहैं कि देखा मोटका जिज्जी पतोहिया से केतना बियर राखत ही। काव करी, भइया बहिनी हरे से आपन दुख न कही तो केसे कही? जब पतोहिया वैसे मिली नहीं बा कलजुगही, फूँकै लायक भतार काटी, तो काव करबे करी? कहब भइये, सबसे कहब, ढिंढोरा पीट पीट कहब, जेका जवन करे के होए हमार कइ ले। एक रोटी बने के न दइहे, वही हमरे देहिया में जोर बा, बने के खाइ ले। वही तरसे अपना भतार काटो। देख लीजिए दोस्तों, मेरी सासू माँ मेरे से कितनी खफा रहती हैं। आप लोग ही इनको समझाइए ना कमेंट बॉक्स में। काहे ना, तुमका जरूर समझइहैं हमका। काहे उनका सबका देखात नाही ना, तू हमें एक रोटी बने के नाही देती है, तोहरे तरफदारी तो करिहैं। त भइया बहिनी, हमरे परिवार के झगड़ा आटे, ऐसे लाग रहे रमखम, ई जौन है निपटक मान के नाही ना, जनते है। तो आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो अगर पसंद आए हो, वीडियो का लाइक, शेयर और चैनल पर नया आए हैं, चैनल को सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी का सब्सक्राइब कर लिए। ठीक है भइया बहिनी, वो वीडियो पसंद आवे तो वीडियो को अपने रिश्ते नातेदारी में पठे दिया करा भइया, वो सब देख ले, तंची हंस लेवा करें। हाँ, जौन है अपने सब जने हंस के रह जात है राजू। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।